से एक्सरसाइज होइ जात है। अरे तो साइकिल चलाओ ना, ढुरकावत हो खाली लइके, अब बैठी। अरे बैठो भर ना, थोड़े दूर चौराहा है, पैदर नाई चल पउते हो। हाँ, टायर घिस जाई। यह साइज जानत हो टायर ट्यूब कतने क है? अरे 350 के, हाँ, घिस जाई। अरे बड़के बप्पा, तू कन खाई के धन बटोरत हो। अरे नाई हो, तोहरे जैसन घर फुकना हई। दादा हमरे लगवा गए रहे टायर, एकदम वैसे अबहिन चमाचम बना है नए। और तो और 10 साल होइ गए उन्हें मरे। अरे तो बड़के बप्पा, अब तुहू चला जाबो, लेकिन वैसे ही परी रही। अब पुरान होए के नौबतिये ना आई। देख, तोरे बोलक ढंग नाई है। अब बड़ा बुजुर्ग के इज्जत तो करा कर सारे। अरे, एक तो मोटकी दिमाग खराब करे रहत है और एक तो तय दिमाग खराब करे रहत है। अरे बप्पा, हमार कहा मानो, जब बड़की अम्मा तोहार बात ना सुने ना। हाँ, तब? अरे तब का, तू ही सुन लिया करो। काहे से केहू क मेहरारू नाई सुनती, तब तोहरे कहाँ से सुनी? अरे सबका इहे हाल है। हे, ई रास्ता कहाँ जाई हो? अरे, ई रास्ता आकाश, पाताल, परलोक, लोक, हर जगह जाई। तुहें जाए कहाँ है? अरे, ई कवन बात है यार? एकदम टोपे हौ का? अरे, तू लिमिट में बतकही किहो, जैसे पूछे हो वैसे बताएन है। अब बड़के बप्पा, हम तो कहित है कि साइकिल बड़ा वीआईपी लिहे हैं, लाओ माई के छोड़ लिया जाए सारे के। इहे तो बाप हमरे सिखाइन नाई दोस्त, तोहार दिमाग खराब है। अरे दिमाग तोहार खराब है, तुहें जाए कहाँ है ई बताओ। मने रास्ता कहाँ तक जात है ई के बताए पाई? मने रास्ता चला कर कबो खतमे ना होई, जिंदगी बीत जाई चलत चलत। मने ई के बताए पाई कि रास्ता कहाँ खतम भा है? अरे तू ई बताओ जाए कहाँ है? अरे बिल्कुल सही बड़के बप्पा, दहाड़े रहो देखा जाई। ढेर सार बोली तो चढ़ के अब मारबो करब। हम खड़ा हन, तू डराओ ना बड़के बप्पा। अरे भट्टू दिग्गज नाम है हमार, भट्टू दिग्गज। अरे तो अकेला तो हो, एक जने कहाँ गए? तू अगर भट्टू हो तो दिग्गज कहाँ गए? तू अगर दिग्गज हो तो भट्टू कहाँ गए? अरे हमरा ही नाम है भट्टू दिग्गज। यार दिमाग खराब किहे हो। अब भट्टू हमार नाम होए और दिग्गज सरनेम होए। अब बकवास बंद करो, हम्मे बताओ, बहुत जल्दी है, हम्मे बताओ फुरफुरिया गाँव जाए के रहा। या लियो, पहुँच तो गयो। ऐसे सीधा जाओ और दाएं घूम जाओ और फिर बाएं घूम जाओ और फिर बाएं घूम जाओ और फिर एक ठो जाओ वहीं घर परी, फिर वहीं से दाएं कट लिहो, फिर एक ठी आगे जाबो तो वहीं मंदिर पड़ी, फिर वहाँ से वैसे सीधा रास्ता चला गवा है, फिर वहाँ से जब थोड़े से आगे जाबो तो बड़ा सा मकान बना है। अब फिर वहीं पूछ लिहो कि हम फुरफुरियापुर गाँव जाए क है, अब फिर वही तुहें रास्ता बतइहें। हम तोहरे बाप के नौकर नाई हई। देखो, हम्मे ऐसे ना समझो, हम्मे हल्के में ना लिहो, दिमाग हमरो बहुत है। अरे तोहरे जितना है ना, उतना हमार हरदम खराब रहत है। अरे तुम उल्टा बात करते हो यार। हो लेव, जान न पहचान, हम तेरा मेहमान, आ हन रास्ता बताई दियो। तोहार कर्जा खाए है का? अरे भैया, आप तो नाहके नाराज होत हो यार। अरे यस बोले में खाता से पैसा कटत है का? अरे पहलवा ऐसे बोले होते हो ना, तो अब तक गौवा तक नाई, घरन तक पहुँचाए आई, जेकरे खेत तुहें जाए क है। अरे भैया, गाँव में हम पहली बार आयन है, 7 साल से सऊदी रहन। छगड़ी चरावत रहो का? अरे नाई यार, ऑफिस के काम रहा। अरे यहाँ आवे पे सभई है बतावत है। अरे गाँव में आवे से बोलचाल भाषा हमरे कम समझ में कुछ आवत है। अरे बोलचाल भाषा समझे के लिए कुछ दिमाग चाहिए, तोहरे पास उ हइये नाई है। एक काम करो, अब सीधे ऐसे चला जाओ, वह दे, वह दे, उहे गाँव देखात है, उहे हुए फुरफुरियापुर। अब से केहू से पूछो, तो इज्जत से पूछो, अब भइया, हमें फुरफुरियापुर गाँव जाए के रहा, तो बताई दी कायदे से। यहाँ के लोग बहुते खतरनाक हैं, कायदे में रहोगे तो फायदे में रहोगे। अरे ठीक है भइया, अब बताई दिहो तो अब गलती काहे होई? अच्छा ठीक है भइया, राम राम, अब फिर मिला जाई। अरे ना मिलो तो ठीक है, नाई तो जौन मेर तोहार बोल चाल भाषा है, अब की चली दुई हत्थी। अरे बड़के बप्पा, तुम्हारे कुल काम चौपट कइ दिहो भाई, नाई तो बड़ी बढ़िया साइकिल रही, एकदम झाइया, अब मार के सारे छोड़ लेहे होई। अरे देखत हो सार नहीं के, इतना हैवी बॉडी ओकर रही है, एक एक रापटा मार दोनों जने गिर जाते हो, तोहरो साइकिल लेके चल देत। 10 साल पुरान हमार बाप दई के गए हैं, तोहरे खा